भैया, हियाँ पंचायत भवन बने कहत हैं। हियाँ पंचायत भवन बने? ए भैया, एका निकला है चक एक्स्ट्रा में ना। चक निकला एक्स्ट्रा में? अरे मतलब बंजर, बंजर। बंजर नहीं, घंटा निकला है। पूरा चक इनका आटा यार। इनका यार? और का? नमस्ते प्रधानिन। नमस्ते भैया। कहत ही प्रधानिन? हाँ, बतावें। जौन हमरे घर के बगड़िए खड़िंजवा है, हाँ। वो काहे उचरवाए लिहू? कौन खड़िंजा हम उचरवाए लेहे अही? उचरवाए ना आया है? ना है। अरे तो एक दिन आओ, फिर देख ही जाए। अरे तो भैया, खड़िंजा बना है, ओके चले भी ना कि देखे भी ना बना है। अरे हमार कहे मतलब ओका देखा, ऊपर कितना घास जामा है, ओका साफ करवाए देक चाही ना। अरे तो खड़िंजा हम बनवाए देई प्रधान होइके, तो कुछ तोहरो सबके जिम्मेदारी है। तो काहे बरे सफाई कर्मी है फिर? अरे तो सफाई कर्मी है तो हम कहती ओके हमेशा आवत जात रहा, घास जमबे ना करे, कबो ओके अउबे जाब ना करबे, रास्ता उसे पड़ी है, घास ना जामे। अरे तो मतलब ओका हम आए जाए साफ करी? अब इतना सरकत होबा, सरक जाए तो आदमी गोड़ ओड़ टूट जाए। प्रधान, पोछा लगा दे कुल। लग ग पोछा? हाँ, पूरे फर एकदम चमकत ही है। चला ठीक है। ये बताओ प्रधानिन। का भैया? ये सफाई कर्मी की नौकरी करता है, गांव में खड़ेंजा नाली साफ करे के चाहिए, तैसे तू घर साफ करवा दिया यहाँ पे। अरे अहेन तो सफाई कर्मिन घर साफ कर देता है, जइहे उहो साफ कर देइहे ना। अच्छा, मतलब तोहार घर चमकत रहे, बाहर गाँव गंधाते रहा चाहिए, हैं? ऐसे कैसे गंधाए? जाया भैया, वहाँ जौन खड़िंजा बना है, हाँ, हाँ। ओका साफ कर दा, ठीक है? ठीक है। हाँ। आओ, चलो, ओको तुरंत नमस्ते प्रधानिन भौजी। नमस्ते भैया, बतावें। बड़ा उम्मीद से आए आप लगे हम। बतावें, हमरे लाए हो, सेवा करबे करब। अब की पता चलती है, ठंडी एकदम दमदार पड़े, बहुत तगड़ा विकेट। तो का करी हम? रजाई कमजोर यह प्रधानिन, कंबल बंटवाए दे तू, शरीरिया बची रहती हुआ। एक काम करे ना, प्रधानिन के लिए आई जाए। आए हैं हियाँ। तनी होश में बोला। ये दोनों अंगुरिया डाल दे निकुरा, ये निकाल ले, बता देते ही। तो फालतू ना बोले उल्टा सीधा। प्रधानिन भौजी देख ला, नहीं जान ला हम सही से ठिठुर की एकदम मजा आई ना, छोहारा हो गया अब हम। अरे तो हम कहा थी पुरान कपड़ा उपड़ा रखे हुआ, गद्दा बनवा ले आवत हन, बनवाए के ओढ़ते नहीं। तू बतावत या हियाँ चड्ढा कपड़ा है ये ना, तू गद्दा जुगाड़ लगावत या। अच्छा चला ठीक है, बटाए दीन जाए कंबल बस। कंबलवा बंटवाई दे, वैसे ना फिर चुनाव आवत है, सोच ले अगर कंबल बंटवा दे, वो गाँव वाले सब तोका फिर एकदम प्रधान बनाई है। बात तो सही कहा था, नहीं हम कंबलवा बंटवाए देबो, खड़िंजा साफ कराए देब, ठीक है? को भैया? अरे प्रधान, कंबल संबल रहे दे, हम कहीं धान लगाए रहू। हाँ, धान तो लाग रहन, पैरा गंजे है अभी। हाँ, तो चार चार आटी ये बंटवा देबे बिछाए पहुड़े। बात सही कहा था, सस्ते में निपट जाए। तो और का, ऐसी ठंडी ना लागत इहूँ से। ले ले रे, एक मार का कथी ले, उहे खड़ंजा ईंटा साफ कर ले। का करे यार बाटू, हियाँ तेल लगावे भी ना तू। अरे, हमका जोड़ाई ना करवावे गया, साफ करा। हाँ, जोड़ाई नहीं करावत गया है। हे भैया, हमरे दुआरे लड़त जिन जा, काम ये मगरुआ समझाई लू भैया, हम बहुत ज्यादा ना बोला करे हमरे। हमका अंगुरी ना दिखाया पहले नंबर। अंगुरिया में तोड़ के मजाक ना करते हैं, तो का हम कटवासा कह देब। हे भैया, शांत रहा, हमरे दुआरे जिन झगड़ा करा करा, हमरे लिए तुहू वैसन हा, तुहू वैसन हा, ठीक है, बराबर हा हमरे नजर में दोनों जने। अरे, ई तोहार बुराई करत ही, जन तू ना है। तू ना करते? हाँ, हम कब करी थे? अब बात करता है। बतावा, गाँव के प्रधान हो, सारा काम हम करते ही, जौन तू सबके ऊ कहत है, ओकरे बाद हमार बुराई होत गया गाँव में। ए, कहीं अब जब से प्रधानिन बनी है ना, पहिर के बढ़िया नया नया धोती उड़ी रहत है कुल कान के। हाँ, ये, अब ये। तो है पोल खोली है? हाँ, हाँ, खोल पोल खोली? हाँ, नहीं, खोल दे, पोल खोल दे, जौन खोले, जौन जाई झगड़ू से कहत रहे, प्रधान लिपस्टिक बहुत जमत हमका, हैं? के कहत रहा बे? तू कहत रहे, समझे? हाँ, हाँ, हम कब कहत रहे, आया बता। अब हाँ। थूरिन देब वहीं। अब आप जब पोल खुलत है, बहुत थूर देई हैं। अरे, तो हम कहत है, लिपस्टिक लगावत या बखान दिन, तो हम कहत है, कोनो गलत किन कर, बखनवाइन मिनत लगावत या। हाँ, बात तो सही कहा था। हाँ, लगाई तो भाई, अब सब देखिए है ये। हाँ, सब देखिए, निहरी है ना का? चला ठीक है, कोनो बात नहीं ना, खड़िंजा जाके साफ कर दा, ठीक है? ठीक है, कहो भैया। हाँ बाबूजी। ओ, हाँ भैया, बोला। रजाई हेरता कहते बियाहवा ना भा है का तो है? ए भाई, जिन पूछा, मेहररुआ यार लड़ झगड़ चली गई नैहरे। अरे तो मेहररुआ कमाए उमाए के ले आए के देबे कुछ खर्चा बर्चा तब है ठीक है ना। बस दूसरन के मेहरारू को लिपस्टिक देख हम तोका नीक लागत है। अरे प्रधानिन के खुदे एक पैसे के दिमाग नहीं ने। अच्छा, मेहरारू कमाए के देख पड़त है? पैसा कमाए के दा, ओका शौक सिंगार करावा तब है तो रहे तोहार सेवा पानी करे भी ना ऊ। पता ना कान के यहाँ शौक सिंगार तो बराबर करते, गांजा रहा दे रहे। प्रधान, हम कहते हैं नहीं कि ना सहूर है, इनका खुदे समझे चाहिए। ठंडी आवत तो का जरूरत है मेहरारू झगड़ा करे के? हाँ, पटाए रहा करा। ठंडिया बिताए के बाद झगड़ा करते हैं। नहीं, तेल लगाई उनके ना, हम बात करता थी। ले उसे रहा फिर छूछे। ले ले, पूंछ रे। हे भैया, तोका सबका झगड़ा लड़ाई करे का है तो हमरे दुआरवा से बहरे जाए करा ना, हमार नाम जिन बेकार करा। अरे बहरो झगड़ा, जब ज्यादा तेज झगड़ा हुई तब फैसला करे बरे आवे के पड़ी। हाँ, इहो बात सही कहता, लेकिन हमरे दुआरवा लड़बे ना तो हमार बेइज्जती होए और फिर। ए भैया, चला साफ करी यार, जल्दी से काम। यही फरुआ ले ले चला। चला। अरे, हम कथा बिना आ रहे हैं। अरे रजाई बांटे बिना आ रहा, कंबल। हाँ, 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 भुलाई रे, ध्यान दे। हाँ, हाँ, ठीक है, हम बंटवाए देब कंबल। ले, ये सब साफ कइ दे। कहो भैया, हमसे तो कहा यार, हुआँ खड़िंजा साफ करे के है। हाँ यार, वो असल में लेखपाल नापे आए रहे हैं। हाँ। तो इतना बंजर निकल गया है। बंजर निकल गया तो हम का करे, साफ करी? अरे यार, बंजर जमीन केकै होत है? प्रधान के तो होए। हाँ, बात सही है। हाँ, तो ये साफ कर दे, ये पंचायत भवन बने। अच्छा। हाँ, ये पूरा साफ कर दे। ठीक है। ये तो ईंटा पहले यहीं साफ करी। पहले, हाँ, साफ करे का तो हम ईंटो हटावत है। अब देखे रहिए, गोहटो रहत है। अरे, अबहीं ना, मतलब, देख के साफ करे, रहत घर में। सही साफ करा, ओके साफ करा, नहीं जाने रहा। अच्छा, करा। कहो, हियाँ का करता हो तू सब जने? अरे, ये साफ करवावत ही। अरे, तो कहो, हियाँ कौन इतना जरूरी है साफ करे? तो कहाँ है? मतलब, हुआँ खड़ंजा छूट है, ओका ना साफ करावत है, आ हियाँ यहाँ सब साफ करावत है तू। का बात, ओका का दिक्कत होत है? कहो, हियाँ तू का करे साफ करता है? भैया, हियाँ पंचायत भवन बने कहा था। हियाँ पंचायत भवन बने? ए भैया, एका निकला है चक एक्स्ट्रा में ना। चक निकला एक्स्ट्रा में? अरे, मतलब बंजर, बंजर। बंजर नहीं, घंटा निकला है। पूरा चक इनका आटा यार। इनका यार? और का? हमसे कहेन प्रधान का कथी न पाए, यहाँ एक बंजर निकला है, यहाँ पंचायत भवन बने। पंचायत भवन ना निपोर बने यार, इनका बड़का दादा परदेस से आवत हैं, जौन बनवाए उहे साफ करावत हैं यहाँ। को भैया, ऐसे करबे यार तू? अबे, तोहार काम का बा? साफ कहीं दे ना। नहीं, नहीं तो लग जा चूल्हा साफ करावा सही तू, अब ऐसी बात करता है तू। यार, हाँ। कया खड़िंजा साफ करे क्या है? वह चीज हम इनसे पहले न कहे, खड़िंजा साफ करे क्या है यार? अरे तो अब आया, कह दे यार। गाँव काम नहीं साफ करावे क्या है? यहाँ आए हैं, आपन काम साफ कराता है। मतलब प्रधान के दादा हो गया तू। प्रधान घर में पोछा मार सकते हैं, साफ कर सकते हैं, हमारा घर ना साफ कर सकते हैं। अरे तो प्रधान वो गाँव के मुखिया हैं, जवन कही है, जवन चाहिए, वह करे के पड़े इनका। मुखिया ही बनाए के है उनका मुखिया। मुखिया तोहरा ना अकेला सगुरी लगाए ना बन गए यहाँ वही। अब इहे कहबे? बता, तो बता। मौज जानते हमरे अकेले से ना बनी है। हाँ, सब दे यहाँ। ऐसे सब इनसे लग जाए, लग जाए, अपन काम करा तो तब तो इनका यही बीत गए पूरा दिन। भैया, एक्स्ट्रा पैसा लागे तनख्वाह छोड़ के। एको रुपये न दे। साफो न करा, फिर जाता ही। ना, तो गाँव खड़ंजा चल के साफ कर भैया, ठीक है? खड़ंजा साफ कर, मंजूर है। हाँ, हाँ, अपन काम निकालत ही हैं। ढेर दूसरे काम में नेता ना बना करे। नेता तू बनाता है, ठीक है कि नहीं? जब साफ करता है तो का करे तू आया? अरे तो हम पूछा था ये का करता है, वो तो हम पूछा था ही। इनका सरकार के भी ना रखे है। साफ सफाई करे बरे। हाँ, घरे का है। भैया तोका जहाँ सरकारी चीज संपत्ति है वहाँ काम करे गया तोका, ना कि केहू जाए घरे का अगवारे पिछवारे साफ करा। हमका बताएन बंजर, यही ने साफ करना है, तो हम ना साफ करी थे। बंजर ना साहब, एक नंबर खंजर है यार। फालतू ना बोले अब। हम फालतू ना, हम सही बात, सही जवाब दी, जो जान ला, सही जगह सही बात रखी थे। अच्छा। इस तरह काम ना करा चाहे साफ करे को, चाहे नहीं है, जा अच्छा। जा भैया। खड़ंजा चल के साफ करो भैया वहाँ पे, चलो। नेता बनते हैं आके।